तो देखी भैया एगो भजन के खूबसूरत भाव बा कि एगो भक्त कैसन माई के गुहार लगावता कि धोवत धोवत तोहरी मंदिरवा हरे हथवा खियैले हो कि धोवत धोवत तोहरी मंदिरवा हथवा खियैले हो तब नाही काहे मैया तब नाही काहे मैया दया तोहरा अइले हो तब नाही काहे मैया दया तोहरा अइले हो धोवत धोवत तोहरी मंदिरवा हथवा खियैले हो धोवत धोवत तोहरी मंदिरवा हथवा खियैले हो तब नाही काहे मैया तब नाही काहे मैया दया तोहरा अइले हो तब नाही काहे मैया कौआ बोले से पहिले आइला मंदिरवा कौआ बोले से पहिले आइला मंदिरवा हाजिर बाटे सेवा में हमरो सरियावा गावत गावत तोहरी भजनिया ओठवा झूलैले होय गावत गावत तोहरी भजनिया ओठवा झूलैले होय तब नाही काहे मैया तब नाही काहे मैया दया तोहरा अइले होय तब नाही काहे मैया दया तोहरा अइले होय तब नाही